नाहीं मालिक, नाहीं मालिक, नाहीं मालिक, नाहीं मालकिन, नाहीं मालकिन। ए, मालिक भैया, आए दो भैया। नाहीं, नाहीं जा भैया, नाहीं जा, नाहीं जा। आज के बाद चलिए। नाहीं आए मालिक, नाहीं आए मालिक, हाथ जोड़त है मालिक, नाहीं आए, नाहीं आए मालकिन। अपने घर से भगा दे, भेज कर दे तो भाग। नाहीं आए, नाहीं आए भैया, हम जाते हैं, हम जाते हैं। आज के बाद देखना पड़े। अरे, अरे दादा, अरे, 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 मालिक। अरे। उठो, उठो। मालिक। तुहें तो हेरत हेरत मर्दे हम यहाँ तक चला आए कि कौनी ओर चला गयो, तू काहे घर से भाग लिहो? हाँ? मालिक बहुत मारिन है, बहुत। के मारिस है? वह मालिक हो, मालकिन हो, बच्ची बहुत मारी है। घर हमरे? हाँ मालिक, बहुत मारी है। अरे यार छोटू, तोरे साथे बड़ा जुलुम कइ दिहिन। मालिक, हम तो बहुत मारी है। हम कहेन खनवा दइ दे तो खनवा नाहीं खायो तू। मालिक, कहू नाहीं देन, मारी ना। मैडम। हाँ। आपके बहन का शादी करे। ठीक कहा है। अब तू लड़किया देखे है। यह लड़कवा करिया बा, लेकिन धन बहुत बा। गोरहर चाही। अरे करिया भले बा, लेकिन बहुत धन बा ओकरे। हेलीकॉप्टर ओकरे खेते में उतरत है। हमार बस नाहीं चलत बा भैया, बस चलत बा ना, इतना करिया, इतना करिया लड़का देख कर बियाह करे। अपना गोरहर पाई गयो ना, ई नाते कहबे कर लो। भैया आइ गए ना, तो आए तो कहा थे? का बोल दिया? का बातचीत चलत बा? अरे नहीं, बियाह है भैया। अच्छा, बियाह देखे गए रहे ना। हाँ। तो लड़कवा चिंता का सांवर बा, सांवर। तो हमरे बहिनिया के पसंद के हिसाब से होई ना, जौन वो कही वो होई। अरे लड़का थोड़े करिया रही तो चल जाई ना। अरे धन दौलत जब जानत हो, लड़की लड़का पसंद रही है तो धन दौलत आवा करी, ठीक है? धन दौलत देख के नाहीं किया जाए, समझत हो ना? मैं नाहीं जानत। तो हो। जोड़ी दुई में चाहिए, एक ठो करिया, एक ठो गोरहा चाहिए। भइल रहे प्यार जब रहलू नादान हो, हमहीं खिया के तूहे कैली सयान हो। याद कर जहिया कुंवारी रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। ए भैया, क्यों बाय? मालिक, ए मालकिन। कहाँ से कब भिखमंगा आए जाते हैं भैया? अरे अच्छा, आवे दो भिखमंगा लोग के, का करबो, आवही न देबो। दे इतना हट्ठा कट्ठा बा देखत हो। भिखियो न दियो, तुमरिये फिर फोड़ दियो। चल भाग, भाग। नहीं, नहीं, आओ, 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 उत्ते आओ। रोज रोज चल दे भीख मांगे। अरे चुप रहो। मने इतना हट्टा कट्टा नौजवान है, भीख मांगत है। अरे तो तनी मालकिन कुछ खाए गई है, 3 दिन हो गए खाए नहीं। यहाँ देखा तो बरसत ना, धान वैसे झुरान जात बा। अरे अच्छा, समय और स्थिति के कुछ भरोसा नहीं रहा, कब के अमीर हो जाए, कब के गरीब हो जाए। यह देखो। हट, हट। देखो, देखो। ऐसा ना करो माल। ना करो। और मार, और मार। ना मारो भैया। तू बौराहा हो, हे, बैठो। ये बताओ, कहाँ से आए हो? यार, चुप रहो तू। बे, भैया, ये ऐसा मने ना करो, ये हम जानता हो। अब्बा तुमसे 50 रुपया ले लिए हैं और जिलेबी बन पहुँच के बल्ले पचपनवा, ले पचपनवा। नाहीं बाबू, ऐसा नाहीं कर भैया। जबान लड़ा दो तो बहुत मारे बाबा। हमरे अम्मा के यहाँ ऐसे टूरा है, हाँ। दिन भर मांगे, हाँ। और दुकान बेच के जाए दारू पी। दारू पी। नाहीं बाबू, दारू नाहीं पी। अरे सब यक्के, अच्छा चुप रहो, सब यक्के मेर नाहीं होत, क्यों पूछ लियो। का बताओ, का भयो, कैसे ऐसे यह मेर तोहार स्थिति होई? मालिक, ये जौन बरिसिया आया है, अब की खूब कस के बरसा रहा। ये सरजू माई बढ़ियानी है, हमरो लड़के पढ़ के घर परिवार माई बाप सब रहा मालिक। हाँ। और वही बढ़िया आए, कुल बहि के हमार कुल बिलाए गए साले, कुल मालिक हमार कुल बिलाए गए वही में। चूतिया ना, एक बार हम पढ़े नहीं रहो कि नदिया बहे का है, बह गई, कितना घर परिवार बह गई है। सरकार व्यवस्था करे रहा तो बहे नाहीं पा रही, नखरा बनाओ तो खाली जानते हैं। नखरा नहीं। नहीं मालिक। एक तो पूरा परिवार झूठ नहीं बोलते मालिक। ये रहा। हाँ। बंधवा पर सब बनवाई। तो बंधवा व्यापारवा दे रहा, बंधवा टूट गया रहा। भाग जा राक्षस मनई नहीं, बहुत मारा बे यार, भाई भाई में एक दू करावत ही। अब जे तो पता लागत कि झूठ बोल। भैंसी गोबर उठाई तब। हाँ, वो अपने घरे रही, हम जौन काम करी। भैंसी गोबर उठइबे? कुल करब भैया, खाए के मिली ना। कहाँ भैंसा है फटाफट? ए, अब बहुत मारा। बैठ। बैठ बाबू। जा, जा, एक खाना लाई दे थोड़े का। जा। हमें ना है खाना। जा, तोरे खाना ले आ। ए, ए, सुन, सुन। खानवा लाए ना, एक करछुल भात लाए, एक करछुल भात लाए, एक मुठा नून। जा ले आ, जा। चलो, अच्छो, भाभी, काम तो भाई लाई दे। खाना लाई के न दे दो, खाना खाए, ठीक है? ठीक। और कपड़ा लाई के दे दो, पहन ले। अब बदमाशी तनको कियो ना, ठीक है? घर परिवार ओकर उजड़ के बाटे, अपने घरे रही। अबे हेलो, फोन आ गया। हाँ नेताजी, हाँ, आई गए, आई गए, तुरंत आई गए। गड़िया ले आओ, गड़िया खड़ी बा। अच्छा ठीक है, आई गए। फॉर्च्यूनर में घुमाई ले जाइए। चलबो? नाहीं मालिक। कपड़ा पहन लियो, खाना खाई लियो, कपड़ा पहन लियो, फिर हमरे साथ चलो फॉर्च्यूनर में घूमे। ठीक है। ले जा, ले जा, ले जा, ले जा, कुछ दे दे, दे दे। भैया कहें तो कुछ मान ले। राक्षस मनई, केहू का और घर नहीं मिला रहा, हमरे घर मिला रहा है। अरे महंगाई देखत है, इतना जबरदस्त बा, 12 अरे, कहाँ? ऐसे दे भाभी, ऐसे। नोन लाग। नाहीं मालिक, नाहीं मालिक, नाहीं मालिक, नाहीं मालकिन, नाहीं मालकिन। ए, मालिक भैया, आए दो भैया। नाहीं, नाहीं जा भैया, नाहीं जा, नाहीं जा। आज क्या, आज क्या बात करेंगे? नाहीं आए मालिक, नाहीं आए मालिक, हाथ जोड़त है मालिक, नाहीं आए, नाहीं आए मालकिन। अपने घर से भगा दे, भैंस कह दे तो भाग दे। नाहीं आए, नाहीं आए भैया, हम जाते हैं, हम जाते हैं। आज के बाद किया ना? अरे, अरे, अरे दादा, अरे, अरे भैया, रहे दो भैया, नहीं, अब नहीं भैया, नहीं, नहीं आई भैया, नहीं आई, नहीं आई भैया, नहीं आई, हम जाते, हम जाते। हेलो। हाँ, पहुँच गए बाबू, घरे पहुँच गए। भैया, ओका खियान पियान यार, उ खावो करीस यहीं लोट पोट गया यार, कुल यहीं उल्ट पलट। बताई भैया, वो खाना वाना खाइन, ओकरे बाद में कहिस कुछ दे दो, हम जाए घूम आई। बस चला गए। घूमे चला गए? हाँ, वो कही ना कि जाइए भैया मिली, रहिया मिला नहीं रहा। नहीं, रहिया हमसे तो नहीं मिला। मेहरारू हमार ओकर लेकिन खूब सेवा करी, खूब सेवा करी। आगे पीछे से खूब सेवा करी ओकर। पानी भर दिया कि नहाए ले, तब कपड़ा पहनी। अच्छा। खुमुच खुमुच ओकर नहवाई दी। नहवाइबो के? हाँ। भैया, हाँ। भैया और भाभी वॉशिंग मशीनिया खाने नचा नचा यहीं खूब धोए। खूब धोए? ओसे एकदम साफ हो गया। छोटुआ कहाँ बा? ऐसा कैसे भैया, ऐसे जात है, ऐसे सीधे जात है, बड़के भैया से मिला। तोहन के बाती में दाल में काला लागत है। नहीं भैया, कुछ नहीं, तुमको नहीं। हम तो खाली थोड़े ही धोए। अब हमरे कुल समझ में तोहन के बात आई गए, ठीक है? तोहने खाली खाल जौन है, हमें लागत है ओका तोहने तो हमरे रहे ही पे करत रहो, मारे हो तोहने। बे भैया, ऐसा कैसे, ऐसा? अच्छा, अच्छा, हम कहे ना कि जा रोटियां लेके आओ, तोरे समनवा के खाना आने ना। नहीं, हम छोटुआ खेले जाइत है, तो वही से पूछे। हमें नून वून लगाए के दे रहे। वो नून वून लगा के दे सब का। बरुआ मरचवा ला दिया ना, चार ला। अच्छा, कौनी ओर का है, हमें बताओ। ए, ऐसा का है ना? तो फिर ऐसा होइगा, ऐसा, ऐसा। तो फिर ऐसा होइगा। अच्छा, तो हम हो जाइत है, देखी थे। अरे किस्मत, कौने नसीब भगवान लिखे रहो। जिंदगी भर भोगे के लिखा हुआ है, या दुआरी, वा दुआरी। मार दे, ये टूट गए। बहुत मारे। नसीब हमार नाय सही बा प्रभु। कौने कलम से लिखे हमार नसीब भगवान। नसीब हमार खराब होइ गए। जौने दुआरे जाओ, वही दुआरे मार, क्योंकि भीख नाय के होती है, लेकिन मार जरूर दिया था भगवान। कितना खराब नसीब लेके हम उतरा, हे भगवान। हमरो कुछ भला कइ दो भगवान, मालिक। बहुत अच्छा मालिक रहिन मालिक। तोरे से केउ मिल जात तो हमरो जिंदगी सफल होइ जात भगवान। छोटू, कहौनी ओर चला गए बाऊ? यहरे बताइन है वन्हने, लेकिन यहरो नाई है, यहरो नाई देखात है, कहाँ चला गए? ए छोटू, हाँ भाई। मालिक। इहे तो नाई है। मालिक। अरे, अरे मालिक। अरे। उठो, उठो। मालिक। तुहें तो हेरत हेरत मर्दे हम यहाँ तक चला आएन कि कौनी ओर चला गयो, तू काहे घर से भाग लिहो? हाँ? मालिक बहुत मारिन है, बहुत। के मारिस है? वह मालिक और मालकिन और बच्ची बहुत मारी है। घर हमरे? हाँ मालिक, बहुत मारी है। अरे यार छोटू, तोरे साथे बड़ा जुलुम कइ दिहिन। मालिक, हम तो बहुत मारी है। हम कहेन खनवा दइ दे तो खनवा नाहीं खायो तू। मालिक, कहू नाहीं देन, मारे ना। जैसे वॉशिंग मशीनिया में घुमाए घुमाए हाँ, हाँ, कपड़वा धोए जाते हैं, वैसे मारे ना मुँह। उन्होंने कहत रहिन वॉशिंग मशीनिया में धोएन है। बहुत मारेन मालिक। मारिन है? हाँ मालिक। और हमसे कहिन वॉशिंग मशीनिया में धोएन है। अरे मालिक, बहुत मारेन है। ऐसन है, सुनो, अब ये नाई ठिकाई, ठीक है? हाँ, मालिक। तू बहुत सुतार लड़िका हो, तोहार घर परिवार उजड़ गए बा। अब ऐसन है, अब ऐसे चलो, ठीक है, चलो हम आपन खेत बारी तोहरे नाव लिख दीत है, तब ससुर लोग लाइन पे अइहैं, तब तोहार सेवा पानी करिहैं, ठीक है? चलो उठो। हाँ, बताओ, एक ठो मनई के सहारा दिए के बजाय और ओका मार के उ कर दीन। चलो हम तोहरे नाव खेत बारी कुल लिख दीत है, और ओकरे बाद तू जब मालिक होइ जाबो, तोहार सेवा सब करिहैं, ठीक है? चलो, चलो। चलो, अब घरे सबके हाल चाल लीत है, ठीक है? मालिक। हाँ। ठीक है मालिक, ठीक है मालिक। अब तो तुहें तनिको भर उनके लोग आपन धौंस नाई जमाए पाएंगे। ठीक मालिक। ए, सुन। हाँ। भैया के करिया लेके आवत ही। ये तो वही खान मुखनिया मिलत है करते। तो ये सब मंगतवा खान लागत बा। होबे करे। अरे, लेकिन देखा तो। ई जाने नहीं? हाँ। कि जौन तोहरे लोग वॉशिंग मशीनिया में धोए रहो खूब कस के, बस सफाई गई, यह मेर। अच्छा, ई मंगतवा के तू लायो है? हाँ, जौन वॉशिंग मशीन में धोए। एका का करे लेके आवा है? उहे एका गएन हेरे तो वॉशिंग मशीनिया में बदल के ऐसे भय रहा। हाँ, हमरे लोग कहत ना, बहुत अच्छा। बहुत बढ़िया धोए रहेन हमरे लोग। हाँ, हाँ। ये कुल धोए धोए पहिराए दे रहेन हमरे लोग। हाँ, ई तोहरे लोग धोए रहे हो? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। तो ऐसन है ना, जब धोवत रहो तो कागजा चला गया रहा, खेतवा बरिया वाला, घरा वाला। कागजा? कागजो चला गया रहा सथवा। वो का हम समझत ना है, जौन का सही से काव काव लगाए बजा का तो। जैसे तोहरे लोग धोए रहो वॉशिंग मशीन में बढ़िया से, हाँ, हाँ। खाना वाना खियाए रहो ना, हाँ। वैसे एकरे नाव हम कुल खेतवा और घरा कुल लिख दिए नाव। का भैया तू पगलाइ गयो तू मंगतक पीछे? तहार छोट भाई, तहार छोट बहिन, तहार भयो एक ठो बा, हमरे लोग के नउआ लिख दे हो तो खेतवा। मैं भैया, भैया मजाक करते हैं। मजाक करत है? अरे तो छसवा। मोबाइल निकाल। कोर्टवे पर से आवत है। ले मोबाइल निकाल के सर्च कर, नाव आवत है कि नाहीं आवत है एकर। अरे, ई तो खेतवा तवा लिख दिए का? अब इहे होई। ई का भैया, हमरे लोग तार का दुश्मन होई? अब गलत और सही, एकर सेवा करबो, तब ई चाही तो तोहरे लोग के दी, नहीं तो वही के नाव रही।